हम पागल नइखे यार, पागल बनावल गइल बा। हम पागल नइखे यार, पागल बनावल गइल। ई सार अन्हरा कौन गाना गावत है हो मधुआन? चली वही लगे चलही। अरे बाप रे। बाबूलाल भैया। हाँ बाबू। का हाल चाल है? बढ़िया है। के बाबू, लालटेन? अरे हरिया हन हो। अच्छा अच्छा, कहाँ रहे बाबू? बहुत नीक गाना गावत हो, कैसे मधुआन हो बाबू? अरे वो सब कब्बो कब्बो गाय लेत है बाबू। अरे एक ठो काम रहा। का बताओ? तो ओत्ते घुसको तनी, हमहूँ बैठी यार, गोड़वा जानत हो कि दिक्कत में है। अच्छा अच्छा बाबू, बैठो बैठो। और का हाल? बढ़िया है बाबू, अपने बताओ। बढ़िया है बाबू। अरे कहत रहन कि चले के रहा रिश्ता देखे एक ठू। कहाँ हो? सुकई के डिहवा। तब चलो बाबू, कौन दिक्कत है? हमहू के चले के परी? अब मने अब तू ना चलबो तो के भैया नीक बेकार बताई हो? अरे अच्छा ठीक है, तब चलो बाबू, हमहू चला चलब। कहिया चले? संझवे के तो चले के है। ठीक है, कौनो दिक्कत ना है, चला चलब। तो तैयार रहो, हम दोबारा आए ना पाइब। हम सुबेरवे नहान धोए तैयार हैं बाबू। तब चली हम? हाँ बिल्कुल, तैयार वैयार होके आ जाओ। घरा तू चलाओ, अब हम कहाँ चला आइबे? अच्छा ठीक है, और का, कौनो मेराई था टोवत टावत जानत हो ना, देखा तब। तो भैया के लड़कवा के बुलाई लियो, अपने सथवा लेके चला आई। अच्छा देखब बाबू। चलो ठीक है, तब चली था हम। ठीक है, ठीक। भुलाए ना बाबू लेकिन। नाहीं, नाहीं बाबू। डंडवा कहाँ बा? चली जब तक हमहू घरे चली। मार, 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 रिवाइव कर, रिवाइव। अरे मार सारे उधरिया, बमा लाओ, बमा। का सारे मुँहा डोलाए डोलाए बतात है, कुछ सुनिन नाहीं पाइत है। रिवाइव कर। का खेलत हो बाबू? कर भैया कर। ए खदेरू। का यार कनवा में चिल्लात हो, आराम से बोलो। का खेलत हो? का कहत हो? जब आए हो तो कुछ कहा, का यहाँ लबर लबर किहा हो झूठै? कहे तो का हाल चाल है? साल? साल हम नाहीं बेचित है बाबू, कहूँ अलग खरीद लियो हो। नाहके में सारे के लेके चला आयन। कहित है का हाल चाल है? देखो काका, मूड ना खराब करो, हम माल पटई पाए है उमर में यहाँ हो। अरे भैया, अच्छा ठीक है, कुल बात छोड़ो, कहित है और काम धंधा ठीक है? हम कहाँ आन्हर हन यार, खाली तनी भर सुन नाहीं पाइत है। अरे यार छोड़ो, एक ठो जरूरी काम रहा। के के नाम रहा? के के नाम है? नाम ना यार, काम है, काम। अरे आराम से बोलो तब समझ पाइत है। अरे इतना देर से चिल्लात हो, कुछ कहे को तो मुँह पा कहो, का लबर लबर किहा हो? तब तोरे पीठ पीछे कहते से मार बापा, एक ठो गिर जाबो, बताई देते, एक ठो काम रहा तोसे हो। अच्छा, आराम से बोला तो समझ पाइत है, काम रहा काम। कवन काम रहा बाबू? एक ठो रिश्ता देखे चले के है। बस्ता देखे चले के है? यही उमर में हम पढ़े जाबे हो? बस सारे नहीं के रिश्ता, रिश्ता देखे चले के है हो। कान क पर्दा फाट जाई, आराम से बोला तब समझ पाइब हम। आराम से, ऐसे आराम से बोला तब समझ पाइब। कहाँ बाझ गए सारे? रिश्ता, एक ठो रिश्ता देखे चले के है। अच्छा, रिश्ता देखे चले के है, तो हम शादीशुदा हन, रिश्ता ना कइ पाइब। तोहार नाई हो, अपने भैया के लड़कवा के देखे चले के है रिश्ता। सस्ता? ई रिश्ता कब से सस्ता होए लाग? देखे चले के है यार। के मर गवा बाबू? खदेरो पकाओ ना, ना, गह जूता, गह जूता, गाल सुजाई दे, बताई दी थे। अरे, कुछ कहे को तो आराम से बोलो, तब समझ पाई थे। ऐसे ओठवा आराम से हिलाओ, ऐसे। एक ठू रिश्ता देखे चले के है। अच्छा, रिश्ता देखे चले के है। हाँ, सारी हाँ। जानी तब ऐसा न बतवाई। के कहे बाबू? अपने भैया के लड़कवा खातिर। अच्छा, अपने सैया के लड़कवा खातिर। तो सैया तहार कहाँ होई गए हो? तू तो आदमी हो। भैया के लड़कवा खातिर। अरे आराम से बोलो यार, नाहीं अब भूकंप आइ जाई। अच्छा। बस सारे, सुन पाए हो, आवे क होई तो आयो, नहीं मरो जाओ सार। अच्छा, घरे चले के, रुको बाबू, चलित है हो। चलो बाबू, दियर बड़ा होइ गए। सबियर कहाँ होत है यार? दुपहरिया में यहाँ तोहका सुबियर होत है। हियाँ भेटाने है, हुआँ ना भेटाने, नहीं गोड़ तूर देब, बताए दीत है। का कुछ कहा था? कुछ नहीं कही सारे, चल। अरे बाबूलाल भैया, हियाँ कैसे बैठा हो? हाँ बाबू। अरे अखिया फोर देबो भैया। लालटेन? हाँ। हे दोनों जने का हमें गरियावत हो आपस में यहाँ? ई कौन हुआ हो? ई खदेरुआ हुआ है। ए, यका बहिरा सारे का करे ले आया हो? हे सार, हम अहिर ना होई, अहिर ना होई, चौरसिया होई। ये है कहाँ सार? अरे, रहे दो, रहे दो बाबू, रहे दो। अरे जान जाओ कि बहुत गलत टाइम पर एकरे लगे पहुंच गए ना सारे, के का हमें कहे के नहीं चाहत रहा। अब मार देबे सार, अब मर जाई अब। अच्छा, गुस्सा थूक दो, चलो। बहुत देर होइ गया रहा तो हम कहें चलो जल्दी जल्दी निकल चला जाए। बा, हम कब से बैठ के तोहरन का इंतजार करी थे बाबू। देखियो ज्यादा अगरे वगरे ना, ना हम अंते कहूँ चला जाए। नहीं, नहीं। हाँ। एक खदेरू, कही थे ना। अरे भैया। लालटेन हरामीपना करबो तो मार जाबो भैया, जान लियो, आगे आगे ना खड़ा हुआ करो यार। हम आगे ना खड़ा भए ना, तनी खदेरो से बतवाए लागे ना, तब तू लड़ गयो पेड़े से हो। पेड़ हुए? हाँ। ए, तोहरे दोनों जने अब गरियावत हो भैया, अब मार जाबो। रुक जा तो। लालटेनवा, ते हाँ। ये का अगवा कर भैया, हमरे तो एक सारे के बहिरा कहाँ है? कहाँ है? अरे चलो बाबू, छोड़ो। अब मार दे, अब ये सार लौट जाए हम पे। समथर जमीन है, कहाँ ऐसी गहिर है यार? तू का सार अब मार ले चाहे दे। कहाँ गए हो लालटेन ये सार, कहाँ? अरे बाबूलाल भैया, हमें मार दिहो एक लात यार। तू का मार दिहा? ई सार या पिछवा खड़ा है यार, जाइए। लाओ, ऐसी लाओ सारे, कहाँ? या हुए, तू ही थाम हो। ये छोटवा पकड़ो हमार। हम पकड़े हैं। कहाँ सारे? कहाँ हरामी सारे, बहिर साले? सन कहा, अब के कुछ कह दो तो पटक दे, मर जाबो। अब कही तो बार बार के हम चौरसिया होई, अहिर ना होई तो सार काहे अहिर के पीछे पड़ा हो? तू सार, बहिर के बहिरे रह जाबो। रिश्ता बहिरे रह जाबो सार, बहिरे, बहिरे। हम ना, हम होई, हम होई लालटेन। खस्ता हम ना खाई तो काहे बार बार खस्ता क बात करत हो तू? काहे खस्ता क बात करत हो? ये का सारे तू लायो का करे यार? अरे बाबूलाल भैया चुप रहो, का समझाई दी सारे। मारो पनौती लगाई दिहो भैया, रिश्ता देखे चलत रहन, मार झगड़ा रस्ते में कइ लिहो। अरे हम तमाकू खाते ना, चिनौटे कहाँ रखे हन यार? अब ना मार डार बब्बे सार का। चलो बाबू, यहाँ रहा पे, यहाँ रहा। सारे यहाँ। चला जाए बाबू, चलो, चलो। कुछ बोला बतवावा करो लालटेन बाबू, हम बहिर थोड़ी हम ना हो। कहाँ हलक बात करत है? यहरिया नाई चले थे हो। हाँ। बे मर्दे पीछे घूम के लो, यहर चलो। अच्छा, अच्छा। कहाँ हलक बात करत है? तू खदेरू हमरे साथे साथे चलो, नहीं भैया मार गिराई दिया, बात बताई दी थे। हम काहे मरी यार? अब्बे ने रुक जा, हमार जूता निकाल दो लालटेन ना। अब्बे ने सार का अब्बे मार लटाए दे अब्बे। अरे भैया डर लागे लाग, तू हमें ठोंक दिया थो यार। ये हमें सार कनवा का गरियावा करत है हमेशा हो। ए कनवा सनवा ना कहे सार, ना मार लटा। अब मार दे एक लाठी, अब मर जाबो सार। अरे भैया, अब हमें फिर मार दिहो रा, पीछे हम ही रही थे हो। अच्छा, अच्छा। चलो, चलो यार, चलो। कैसे चले? यका सारे तू बेकार में ले आयो। बहुत बड़ी गलती की है बाबू। कह दो, हाँ, अब चुप रही सारे के, हम बोली ना। अब बोले, अब ना बताए दी थे। काव ना खोली, कुछ नहीं है ना है तो खोलब काव। अरे, ये सारे कहाँ है यार? अब हम मार, अब लठा दे। अरे भैया, अब, बाबूलाल बाबू, रहे, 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 रहे। मार, कहाँ गई गिरा सार? ये का हुआ हो? अब मार डारा बिन्ने सार का। मार दे बब्बा, तू कब लेट जाबो सार अब्बा? कुछ हैरान है वो काय? हियरत है? कहाँ बोलत हो रे? अरे बाबूलाल भैया, वही लोग कब आई थे हो? लालटेन? यह देहा ने यार, पियर होए बाबू। दोनों अच्छा। पहिर है, का लागत है हमरे घतिन हो? सीधा सीधा रास्ता चलो। तोहरे दोनों मिला पहिर होई गयो हमरे घतिन, नाय सुन पउते कुछु। बहिर वहिर ना कहो ने, अब मुड़ो जोन जोन ना करे खोई जोन कह दिया, बताए दी थे। लालटेन बाबू, अरे कुछ काम चालू करवा, आगे वाला बढ़ाओ बाबू। के का घटाई? ए, बहिरे के लंगिया बोल दियन सारे, कहाँ? ई सार हम पर रस्ता भर में पकाए दी, सिखाते घटाओ। मने हमार सार बेइज्जती करावे ला आवा है या। अरे चुप सारे। घटावे वाली बात करत है। लालटेन कहाँ गया यार? सार के का है क्या बाबू? अरे यार, तू अलंगिया बैठ गयो, हम तू का जान के अलंगिया ऐसे सारे बोल दियन बहिरा से, तू बीच में बैठो बाबू। यही सार हमेशा हमें गरियावा करत है, घरे पहुँचे तो इनके खबर ली थे हम सार। चुप सारे, चुप, चुप सारे, बिल्कुल चुप, बोले ना। शांत रहो बाबू, तू ही तू सार हमें नीच कहा था। अब देख लो, रिश्ता देखे है, बवाल ना करो, इन्हें मारे लागा भैया, दू चप्पल के आदमी हो। अरे रहे दो बाबू, रहे दो ना, हियाँ इज्जत का कचरा करो। केका बेइज्जत करे लाए हो हम्मे? चुप सारे, तो चुप्पे बैठा रहो, जबान ना खोले। तब तू सार का करे कहा तो कि बेइज्जत करो, हम्मे काहे बेइज्जत करबो? हम तोसे कहा ना, वका सारे ना कहो, ना बुलाओ, ना बुलाओ, लेकिन तू ना माने बाबू। का सान्यो? कुछ ऐसी आटा पिसान रखा ना, का तोहरे सान्यो दोनों जने? हम ना किहन जवन। मार डारा बाबू। रहे दो बाबू, रहे दो। आओ बदल लो कुर्सी, हमें बीच में बैठाई दियो। रिश्तेदारी ना आया हो तो ना, तब तू का सार मारिन डारी तब। तो हम्मे काहे सान डरबो यार, तोहरे दोनों जने मिलके? तू का करे हम्मे लेके आ रहा हो, का आन्हर सथवा? अनहरा सनहरा ना कहो ना, अब लठिया कहाँ हो? अरे बाबू शांत रहो, तू ही शांत हो जा, चुप रहो यार, चुप रहो बाबू। तो ई सार हम्मे बानर अब्बे काहे कहिस? बानर काहे कहिस हम्मे? अब्बे बा, हम रुकबे ना करब, हम जाइत अपने घरे यार। अरे बाबू, कहाँ जात हो? घरे जाइत हो यार। तो वही यार रास्ता नहीं है मर्दे। ये का हुआ? तो ये कुल का हुआ बाबू? हे लालटेन, हे, ई कनवा सार का भरे के बात करत है हो? ऐसी का इंजन चलात है कि भरी? और तोहरे दोनों जने कहो हमार चुंगली तुताई बतुआयो, तो तोहार दोनों गोड़वा तू डारब। भाग सारे, हरामी सारे, अब्बे मार देब, अब्बे लूट जाबो, अब्बे। बाबूलाल, तनी चुप रहा तो बाबू, एक हम ठोक दी तो का सारे कहीं है। तनी बे पकड़ दियो हमें, पकड़न सार। अरे बाबूलाल, हम रोए हो। अरे, ई सार कहाँ गवा हो? कहाँ गवा ई? यह दे है, यह दे है। कहाँ? यह दे। तो का सार अब्बे, भाग सारे, ये का करे लाई रहा? का करे लाई रहा? रुक बाबूलाल, हम का करे लाई रहा? तूर दी। का कह दी? तूर दी। का कहा था तोहरे दोनों जने हमें गरियावत हो का? लालटेन? अरे हाँ, खदेरुआ हुआ है। भाग सारे चुप। सुनो लालटेन, नाते बाते में हरामी पना ना करो बाबू ना, नहीं तो दिक्कत हो जाए यार, बियाह कैंसिल हो जाए। तब चलो बाबू यार, तोहरे कहाँ कैंसिल हो जाई? ले। भाग सारे, तू का सारा ले चल मार डारा। ई का? गिर जाबो बाबू, गिर जाबो। का हुआ हो? रास्ता है हो। ई का हुआ? गढ़ा हुआ? तो है सब पता। अरे गढ़वा हुआ हमार यार है, लालटेन बचाओ सारे। मारिन डारा भी न। बचाओ सारे, गढ़वा पकड़े कनवा। ई खूंटा तो ना हुआ, हिम बचा के फाड़ डारी सारे टंगिया। आओ बाबू, तोहरे तब और तो तू खाई लियो भैया। ई सार हमें मारे काहे बात करत है हो? सारे पीछे पड़ा है हमरे। या ऐसे बैठा हो। कहाँ? अब इन्ने सार का चुपवा दियो ना, आज मार का हम इन्ने अब कथरी बनाइ दियो अब। खदेरुआ। बिटिया आवत ही, अब नौटंकी न देखावे, न बहुत मारब, एका बताए दीत है। बिटिया आवत ही। हाँ, अब नौटंकी न किहो। अब नौटंकी न किहो। न किहो। हाँ, जवन किहो अभी तक वो ठीक रहा, उतना चलाऊं है, लेकिन अब कुछ किहो तो बहुत मारब। अच्छा, अच्छा, समझ गए, समझ गए। काका, देखो, आइ गई। कुछ सिया का बात करत है। बाबूलाल बाबू। हाँ बाबू। अरे तनी परख्यो। का बिटियो के बुलाओ तो। आए ही बोलकारी। हाँ, हाँ। तो खाना ना बनाए लेती हो? हाँ, बनाए ली था। का का बनाए लेती हो? जवन तू कहबो हम सब कुछ बनाए ली था। और घर के काम वाम पूरा आवत है ना? आवत है, आवत है। लालटियन, ठंडी ज्यादा होत है, कहा थी नहवाई देब तो हम ना नहा पाए। ये का सारे कह दे चुप रहे ना, ना पे मार ले लालटियन। भैया हाथ जोड़े चुप रहो। आय? ये कम सुनत हिन का? हाँ, वो बहिर है, हरामी है सार। चुप रहो, चुप रहो। अच्छा, अच्छा। बिटिवा तो बाबू बोल चाल ठीक ठाक है। हाँ। हाँ, अब सही देखे में कैस लागत ही हो बाबूलाल बाबू? देखन तो एकदम बढ़िया है। परखो, परखो यार, अवजिया से परख लियो तनिक भर। अरे ठीक ही बाबू, अवजिया से तो ठीक है ठाक ही, वो बढ़िया है। तो हे भैया, तनी पान वान लगवाए लो तो। हाँ, लाइत है। ना हो, सान? ना। लालटेन गड़ासा टेंगारी लइपे नाहीं करो तो सान का करे लगवइबो हो? अब्बे इन्हें मार डारब अब्बे। ऐसे और कौन तो ना है? बाबूलाल भैया, अब्बे रास्ता में का सारे कितना काड़े क है ना कि एकर इज्जत बन जाए। इज्जत ना, आज इनका सार का हम अब्बे मुड़वा डाल के अब्बे हल्का मारिन डारब अब्बे। सुनो, लालटेन बाबू। हाँ। लड़कवा के ना हो फोन करके बुलाए लो अपने, वहू देख ले बेचारा। ए, काहे गरियात हो तोहरे दोनों जने हो तबहिने से? हे लालटेन बाबू, ना हो तू फोनवा लगावते हो ना, हाँ। और हम दोनों मिलके भगवते भेज दियो। नाही, बैठा रहो बाबू, अब ऐसी इज्जत के कचरा ना करो, उ तो सार बहिर है ही नहीं, ओकरे मुँहे ना लागो तू। गरियावत तब ठीक सारे है। हम ऐसा हो, रिश्तेदारी की बात ना हो तो इन्हें सबका गिराए के काढ़ित हम। हेलो, हाँ बड़के भैया, अरे लड़कवा के अपने कहि दो चला आवे हियाँ, हमरे बैठा बाटे, पता नहीं कहाँ रहि गए। हमसे कहिस रहा तोहरे सबसे पहिले पहुँचबे। ऐठा तू हो, हम ना ऐठा हन, हम बैठा हन। बुला ले बाबू तो, बुला ले जल्दी से निकलो ना, इस साल नाक कटा लियो। भेजत है, भेजत है, भैया के लगे फोनवा किहा रहे हम। हम साग ना खाए पाइब, साग घरे बनवाए तो पनीर का सब। चुप सारे, चुप। भाई, का कहि दियन हो? मारे लागे। ए भाई। आइ गयो। हाँ, हाँ। आवा बाबू लड़कवा। आइ गवा। हाँ, हाँ। देख लियो बिटिया ठीक ही। ये बिटिया का समझ ना आइला बाबू। ए भाई, ए, ए। मुदिरवा हुआ वो हो। अच्छा, वह हम कहीं करे दाढ़ी वाढ़ी कहाँ जान रहा? ए भाई, ए, ए। का कुछ कहा थे बाबू? कहा था हमें देख नाहीं पौते ये। ना देखी थे बाबू, या, या। हाँ। हाँ। ठीक ही। का कही बाबू? हाँ, आवाज है। ए, ए, ए। अरे चुप सारे, हरदम ब्याह ब्याह लगाए रहते। लालटेन बाबू। का हो भैया? अरे ये एक ठो बहिरा सार कम रहा हो, यूं बुलाए लेवत पे पे किया है सार। जनते हो जब खानदानवा यही मेर का हमार पूरा गाँव सारे, तब केका बुलाई ली? ए, ए भाई, ए। हाँ, हाँ, बिहावा यही सोई। हाँ, हाँ, ए। का कहा थे बाबू? तो बच्चा ऐसन है, देखो पान वान के बहुत देर होइगा, अब हमरे रास्ता में है, पान वान खाई लेबे, चलित है, अब हमरे जाओ, तुहूँ घरे जाओ। ठीक है। घरे जात ही, यहीं से लिहा चली, बिना केहू से बातचीत हे किए। लालटेन, हे लालटेन, तोका कहि दियो कि मरे जाओ, जेल होइ जाए हम तीनों जन का। ए बाबू का बिटिया हो। कुछ उल्टा बोल दिया बाबू, मारत हो। बाबूलाल भैया हो। हाँ? चल तो भैया का तो बताई, अब गई बिटिया, कोनो टेंशन नहीं। पकड़ भैया, पकड़। छोटवा हमार। ये का सारे कहे चले का वो कल लड़कवा तोहार कहाँ है बाबू? चलो, तुहू चलो। हाँ। चलो। अरे सारे चुप रहो रे। ये बात है।